का रे, तोका काम धाम ना, यह लोग कौन साथे घूमत रहत है? का करे काम धाम? अबे साले। का करबा काम धाम? एक तो आँखें हमरे बर्रा काट लियो। वही मारा आँखें बर्रा काटे बाटइ। आलू कब से लगाए पड़ी बाटइ। हमरे तो सालू लाग ना तो ना लाग। वही माँ एक हाथे आई है, जवन झापड़े मारबा ना त सही होई जा। अब आज जाने के हम आलू अपन खोद ले जनता। आलू खोदबे? हाँ। मारा वही ऐसे सही। हमारा तो सालू लाग बता देते हैं। तोका कई बार बताए रहे, नहीं समझे में आवत का तोका? हमरा आँखी बर्रा काटे ना, गाँव वाले देखी का कही बतावा? अरे सरऊ, गाँव वाले देखिन कहीं बर्रा काटे बाटे और का कही? हाँ? यहाँ बेइज्जती ना होए। कौन बेइज्जती रे? जे पहले ओकर का कहत हैं आलू लगाए ही। हम आलू लगवाए रहे अपने से, तू जा कर भाई बाबू। यार, दो झापड़ आलू लगाए जे बांस गड़ का जो दीजिए। जात बाटी। जे। देखा सारे नालायक बेटवा पैदा होई गए हैं सारे। काली काली के लवंडा। का बताई सारेन के? मूड़े आज खराब होत है, यहीं तो दो तीन लाठी मारा बजा जा। अब बाबू का बेटनो बोलत रहा तू, हाँ? बेटनो का बोलत हमें घर तक सुना देबे। तो का बैठा था बस, बैठा। अरे बाबू मार पीछे ऐसे ऐसे बैठ जाए। ऐसे ना है, चाहे जैसे बैठ, बैठा। अच्छा बाबू बताया। हाँ, वो गोड़ा, गोड़ा पिरात अरे बे, सही से बैठी, कैसे बैठा है तैं, हाँ? अरे भाई, ये गोड़ा पिरात। बैठ पात है? गोड़ा पिरात हमार। गोड़वा पिरात है, हाँ। बता। देख, बात ई है। हाँ। बैगन। हाँ बाबू, बोला। आलू होइ गया, हमका कइयो दिन लगाए। हाँ। ना? आलू कइयो दिन होइ गया लगाए। हाँ बाबू, बोला बाबू। जब हम कुल आलू ओलू लगाए लेहे, एक बेटवा है। बाबू, हाँ। देखा था, बहाना मारत है, कहत है, "मेरे बर्राई काटे भाई।" नाही बाबू, बताई, स्कूलिया के रहन ने। स्कूल एक लड़की साथ ही सज्जन को क्या तकलीफ? हाँ बाबू, वो बहाना मत बताई क्या बाबू? ई बे घरी काम नाही कर देबो। भेजे ही, अब देखी, चली देखी पहले। हम ओकर देखी बाबू। भेजे ही गाड़े बिटे बांस, आलू। हमसे मोबाइल ये मांगत रहा, टाइम फोन लगाओ, वो भी लगे। अगर रिचार्ज ही नहीं बे, करी क्या बाबू, इसमें नहीं देखे। बताए दो, अगर चलता नहीं तोर पापा से बतावेंगे। कहा जा बता, कुछ कोई ना पाई है, ऐसे कहा दो। अरे। सही में? हाँ। चला पहले मेरे साथ, ये चला पहले। चला बाबू। चल। टेढ़ हो के दिन चला हमारे सामने गोड़ बाटे, तब तोहरे टेढ़ हो के अरे बाबू भाई, समझ रहे हो? 2 बीघा के लिए धान काट का अबे साले। 2 बीघा काट के आवत हरे, ऐसे चल बा। अरे, इसमें बैठे बैठे ई गुठवा पकड़ लेत हमार। आवत रहे हम तो घुटनवा सही कर देते हैं बस। बहुत, बहुत तेज तेज चलता है, सोच ले। बुढ़ा गया है, तब हमारे देखत था इतना तेज चलते, तू जवान हो गया यार। अगर बाबू हमारी ना 2 बीघा धान काट लो, सामने धान बा हुआ है। तू 2 बीघा की बात करता है? 2 साल सुबह खटिया पे। पहले सुन, तू 2 बीघा की बात करता है? हाँ। हमारे जमाना में 5-5 बीघा दिन रात एक कर देते रहे, जानता है बे, तू हमारे सब नहीं, ये तू काम धाम ना कर सकबे। देखे रे, वही आलू काटे के भवत कहा था। अरे। अरे, चक्कुएन चोक, बस बैगन। इतना जितना। पागल है ये का? हैं? पागल है ये का? तब बेटा ना काहे बोलता फालतू? ए यार, कहूँ अगर एक ऐसी होई ये अब। बेटा ना हम कैसे कहा तू घरे जिन बताए हमारे, हम तो खर्चा बर्चा दे दी। और रिचार्ज कराओ। घूस पाएन भाई, चला। चल। चला पहले ही है। भाई बकरा हम गिर जाबे। चला, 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 ले आई। ये बाबू पैसे जेबा में चुरा ली, एक ही चश्मा बनवाई, अब आँख में बर्री काट रहा। ये एक ही हमार बाबा मार नालायक है, हमका कहीं जा काम करिए, जे काम करिए अब। बैगन। ओका आज, अब बताओ आज, राती की मार ज्यादा ही बोला था ना, कहे जे तो सारे काम कर। अरे, ए कटोरी बुलाए यहाँ। चल, बुला, यहाँ भोसड़ी के, यहाँ मादरचोद। चली, छिनार चश्मा लगा के गाँव वाले मादरचोद। बैगन। नालायक है। हमार बाप आए छिनार कैसे गाँव वाले हैं। छिनार चश्मा या, चश्मा खरीदे बाटी लगा ली। ना तो वो ना हमारा खिड़की देख देख खाते हैं सारे। हैं? घरे से ऐसे नालायक खा जाते हैं, बिगड़ा खा जाते हैं, वहीं बाबू और चपेंगे हमका। चली गाड़ और दे, ना तो वहीं हम मार खा का मतलब। आन करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। चला भाई, जल्दी जल्दी चला। फिर तो ये एक्टिंग बनाई लेने, फिर तो ये एक्टिंग बनाई। अरे चल, चल सारे सही से। धान काटे बाटी गोड़ा पिरात। धान ना, वही मत बताओ, कहो का चला सिर। वाह, देखे ना उसमें। इनके हन बाबू। बाबू के हैं? अरे बाबू, अरे, अरे, फुट नापत रही, टाइम फुट हुआ। फुट नापै आई है, फुट नापै आई है, अरे, अरे। देख रहे मारत बाटे। हमें भूल गया। अरे बाबा, का बाबा तू? ना जल्दी भूल गए बेटा ने। हाँ, तू के बाटा? जौन स्कूलिया से आ रहा, ये नंबरवा जौन। अरे बैगन। हम सुन ले है तू का सुन ले है बाबू, का जौन ये आवा। अरे बाबू। हमारा दिल से पहले ना। देख ले तेरे बाबू। अब हम मोबाइल में तो फोन लगा भी नहीं। ना लगाए, ऐसा पैदा होई जो हमारे कहीं जाए तो का बताई। ना, हमार बाबू नालायक है, नहीं तो दिन भर काम में खटे रहा। दो दिन ला के स्कूलिया में गया, चल रहा है, वो सारे पहले कितना काम करे रे, सरकारी? कितना? अरे बाबू, देख ना, ना। अरे, ये अरे, अरे, अबे साले। अरे, तो का हम ए, बाबा, दिन बकांगा थमा। अरे, खड़ा हो, खड़ा हो, तू पीछे हटा पहले। पीछे हटा पहले। इनका यार हम मारेंगे। अरे, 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 जान को बताए, अरे, हम सुधारी जाए, सुधारी जाए, बताओ ना, मारा दिन। ऐसे पुनः नहीं आए तो होता। सुधारी जाए, बताओ ना, मारे, मारे, और घर में ये दोस्त खा रहे हैं। जब आज न सुधरे तो कल कैसे सुधरे तो होता, हम बताओ। क्या हमरे आँखी में बाबू भर रही काटे रही? बैगन। बहाना मारत बा। उ सब सही चश्मा लगल लड़की। सही लड़की चक्कर में साला घूमे कर है, एकरे आँखी में हाँ, सही क्या हो बिरादर? अरे, अरे बाबू, और बिरादर अरे, अरे, हम न जावे। पहले तो ये का बताओ, हम अरे, अरे बाबू। बात, बात, और मारो, मार। अरे, अरे, चल, चल, बाबू, तो हम आता। पहले ही नहीं, नहीं, पहले ही नहीं, अरे। ठीक है, पहले दिन बताया मैंने। तू कह रहा, चुप रहा। हाँ, बिरादर बोला। पहले पूछा दे हम। करे हम तोका भेजे रहे हैं, गाड़ा बिदे, तै का करते हैं बता? बाबू, फुट नापत रहे। 1 फुट? अरे, तू हमको मर देता। फुट नापत। बस, फुट नापत। फुट नापत। पूरा बुढ़ाई हमारा सब बीत के ये काम करत करत है, फुट नापत है। हमका सिखा हुआ है। फुट नाप। ये जो लेके तार लिख दो, हमरे ये, हमरे फंस लगा है। तो अरे, ये तो हर काटे रहे। तो अरे, ये हर काटे रहे, डंडे। अरे, गाना तो नहीं बना रही हो। अबे साले। अब हम सबे जात ही, बाप बेटा तो चला। बैगन। तो कत मारा हम जूता खाई। तेरे झगड़ा लगा हमारे बाप से। झगड़ा हम ना लड़ा बेटा, तुझसे लड़ जा, हम जाते हैं। कहाँ जाबे? अब झगड़ा लगवा जाता। अब शांत करो। झगड़ा लगवा जाता है। शांत, तुम्हें पैसा मांग रहा है। पैसा मांगा क्या? हम घरे ना बता। कितना पैसा? अरे, वो जो नंबर दे लड़की से। क्यों रे? और जो लगे फुलब ने, एक बहुत मार से गिठियो, गिठियो मारी थी। ई नंबर देत रहे। तब चश्मा लगाए। तो कहाँ जाते हैं? ए, हमार फोन आई, जब जाते हम। कहाँ? जा, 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 अगर मार खाए तो जान ला। जा, ऐसा देहन बाटे, जाओ मार खाबा तू। जो पहले ते भाग। पैसा? और बिरादर के चश्मा निकाल के मारे, और ये जान ला, तू बताए बहुत मस्त कहे। इनका हम भूसा भूसा चलते हैं यहाँ, आई ना। बताया दिक्कत हो भाई, प्रधान फोन लगा के और मार खिलाओ। जा चल पहले। दारू भी ऑर्डर कर तू बहुत मार के, 50 तरह ला। अच्छा। या देख, या एक बात और बतावत है इनसे हमका। जा, पहले तो खबर ले के। बोलता ही बिया। अरे का बताए, गाना तो ले, जब तक देखता ना, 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 का, का। हमार बाबू, बाबू को पिए था वही। जा तू पहले, तब इनकर हम खबर लेते, जाने? हाँ। खिलावन? हाँ, भी रहता, बोले। जा तू इनकर तब हम खबर लेत। कौन है? 70 वाली पिया दे, सीधा ये दे। हाँ, झगड़ा तब भाई हम कहे हमरे जेबो में पैसवा का भत सारे जाए तो दारू, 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 दारू। जगह तो सुधर गया महाराज जी। सुधर नहीं, तू जा तो पहले इनकर हम खबर लेते बढ़िया। जाने? और उसे नाम, बाप नाम रोशन का कराओ, जल्दी जाओ फंसा। अच्छा, अरे, और, और, झगड़ा लगवा। भाग सारे गाल।